मिल गया रहो हमारे हाई स्कूल फर्स्ट क्लास पे एकदम 95% मिल गया। वैसे अबकी मिल जातू, हमारे इंटर जौन आटे 100 में 100% अबकी आ जात। हमरे माई बाप के, हमरे परिवार के, गाँव देश वाले के नाक बची रहत, नहीं 3 साल से लगातार हम फेल हो जात ही तोहरे चक्कर में। सही कहत ही। हाँ, हाँ, एकदम पक्का। आउ 14 तारीख हम गुलाब के फूल लेके आउब। यही बात पे पहले एक ठे चुम्मा दे दे। नहीं यार, मजाक न करा, दे यार। देबू चुम्मा देबू? दे दे। ले, ले। और कहाँ तक पढ़त वढ़त अहा? पढ़त तो वही यार, का पढ़त ही? हाँ। 3 साल भवा लगातार फेल हो गए यार। हाँ, जब पढ़बे न तो का होए बतावा? नाही पढ़त रहे जानता है? हाँ, हाँ। जब कक्षा 10 में रहे है, हाँ। तो यार हमारे जन पुरान माल रहे। अरे यार, का कहा था? मिल ले रहे यार, हमारे जान ले शुभ हो गया, हम पास हो गए अच्छे नंबर से। ओ, हाँ। तेरी तो। लेकिन यार, हाँ। जब से उसी मिले है, हाई स्कूल दे, तब से यार तीन दाएं फेल हो गए, इंटर निकली ना पावत बा यार, अबकी फिर भराए ही। मिले ना गया का तब से? मिले ना यार, कहा थी, हाँ। कौनो जुगाड़ होता यार, तो मिला देता यार, तो अबकी निकल जात अच्छे नंबर से यार, इंटर हमारे। हाँ, समय निकारा जाए, आदमी चलता है, मिलवा दी, नहीं तो नाक कटत ही है, जौन गाँव देश का नाक न कटे। नहीं यार, अब मिलवा देते जान ले। हाँ, मिलवा दे, चिंता ना करा। हाँ। और जानता है, हाँ। एकदम फर्स्ट क्लास नंबर 95% हाई स्कूल में बना है हमारे। अच्छा, मिले की वजह से? मिले की वजह से। हाँ। अब जौन आटे इंटर, जौन आटे 3 साल से निकली ना पावता, वही के याद में यार परेशान ही, न लिख पाई थे, न पढ़ पाई थे यार, बहुत दिक्कत, बहुत परेशान मन ना लागत है। मने बिल्कुल कहा थे कि तभी हम लखत जना जान पर जना की गोली चलावत बा। और का? माले से मिले बहुत तगड़ा असर होत है। अच्छा। हाँ, जब उसी मिले रहे हाई स्कूल में, तो हमारे 95% लगा रहा। तेरी तो। और अबकी मिलवा देते अगर ना, तो हमारे 100%, 100% बन जाए। अरे, टॉप हो गया बा, टॉपर हो गया बा। जिला टॉपर हो जाए, ना पूरा उत्तर प्रदेश टॉपर हो जाए। तेरी तो। माले से मिले कितना तगड़ा और का यार, ना जानता है। हाँ। उनके दोनों अच्छा, मिले का असर रहा असर होत ना, वो बहुत तगड़ा होत है। ए, तेरी। हाँ, एक जान लिया, लेकिन तू कब मिलवोगे? कब मिलवाई? जब तोरे पास समय होए। समय वैलेंटाइन डे आवत है ना? हाँ यार, हम तो भुला ही गए रहे। हाँ, 14 तारीख का है। 14 तारीख का। हाँ, लेकिन पेपरवा है ही में। पेपरवा तो 14 तारीख के बाद आहे ना? हाँ, हाँ, 22 तारीख से। 22 तारीख से। हाँ। तो यही 14 के मिलवा देते बस। 14 के चला, हाँ? हाँ, चला। गुलाब सुलाब ले चला। हाँ। हाँ? हाँ। हाँ, तो गुलाब गुलाब ले चला। हाँ, मिल ले, अबकी निकाल दे तू, गाँव को नाक बच जाए। नहीं, अबकी कटा नहीं देबे यार। हाँ, हाँ, ठीक है, मिलवा दे, चला। चला। राजू, ए राजुआ। का हो माई? कहाँ घूमत रहा पेल के? अरे कतो ना अगर है, टहरत रहे का भाई? नहीं, जरमो सरमो में गोहूँ सोहूँ चाउर साउर धरे के साफ वाफ कर घूमता ही रह गया। कुछ बनाया है माई, भूख बहुत जोर लागी है। का बनाए यही? काम बता दू, उते मान। सूखे भात बनाए यही, कच्चा पे। सूखे भात बनाया है? हाँ। अब बुढ़ापा आहू, एका का करे के बा? एका में चाउर और धर के साफ कर जावा। घाम दिखाई दी, ले जाई? हाँ, ले जा। गोहूँ चाउर धरे के बाद ले जाके साफ करा। ले जाते हैं माई, साफ कर घाम दिखाई देते हैं। हाँ, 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 हाँ। ड्रमो हमका लागत है हमारे माई पचकाए दे हैं। अब हमका लागत है हमें गोहूँ चाउर नहीं दूसरे धरे के पड़े का। बंद चलो बंद होई बाद में पहले एक फाँस दे। का जानी केकर फोन आया आवत है। का जानी केकर फोन आवत बा, ई बाटई हमार से अगोई न कर रही। का जानी केकर फोन आवत है। का जानी केकर फोन आवत है। ये दुनिया के देश के निपोरा चला भाई हमसे अगोई न कर रही। ए राजुआ। का भा माई? का जाने केकर निपोरा बाजत बा, हमका ना आवत है। आवत ही? हाँ, निपोरा बाजत बा। का भा? का जाने का बा, मोबाइलवा में बाजत बा निपोरा, हमका आवत नहीं। केकर फोन आवत है। रुक जा माई, हमरे टट्टी लग गया, कैसे आवत ही बताई। अब कोई मान तो है, हगा टट्टी लग गई। बहुत जोर लग गया है। देखत है ना। हेलो, हेलो, हाँ, अरे बस, बस, ऐसे रुकी रहे 1 मिनट, हम लात आइए। अबे, हाँ, का कहत गया? पहले ही बतावा तू, इतना दिन बाद कैसे याद करे आज? फोनवा काहे ना उठावत रहे? अबे, कहा था फोनवा हम घर छोड़े रहे, करत रहे कुछ काम। अब माई नहीं हमरे घर, तो नहीं चार पाँच दाईं बताई कि एक फोन बाजत है, हम कहे कि एक यहाँ बाजत है। माई रही देखत रही, बरे चला आए पछवारे में। का जानी कहाँ गवा रजुआ? हगासा होइ गया, हगै गया, बताइबे, हगता यहाँ। का जानी कहाँ चला गए। फोन आए रहा। मान फोनवा हगासा होइ गवा, कौनो गड़बड़ बा का? हमका जनात है। जाई पहले बेटौना से बताई का? आहे कुछ गड़बड़। तबे हगासा होइ गवा। जाई बताई, जाई बताई। कुछ गड़बड़ होइ गवा। बेटौना माई जान खेते चला गवा, देखात नाई ना। का माई? का? कुछ बना उना है? अब बना बा, जौन कुछ बना बा। का भा? अरे, फोन आए रहा। हाँ। रजुआ फोन लेके चला गवा, हाँ। अब हगई चला गए, अब अउबे नाई भैन। हाँ। हाँ, का यहीं के फोन आए रहा, कौनो गड़बड़ बा का? अच्छा। हाँ। तो जाई देखी का? हाँ, जाके तो देखा जाई, कहाँ बा। उनका आज हम ठौरको करब। हाँ। कहाँ गा सरवा, दिखाता ही नहीं ने। ठीक है कि चली वहूँ देखी तो। कतो दिखातो ना है। रजुआ देखे हा? हाँ। कहाँ? तै चल देखो तो। हाँ। तो आज यही से उनका लालो कर दिया। इतना दिन होइ गवा, तोका हमार याद ना आए, बतावत है आज। ए यार, इतना हम तोका मिस करी, इतना याद करत रहे तोका, तू एकदम से भुलाई गए हमका हो। नहीं भुलानू ना, तो कहे इतना दिन बाद फोन ना करू, आज इतना दिन बाद फोन करे हा। अबकी याद रखे रहू, 14 फरवरी के वैलेंटाइन डे आ ना, न रहबू? एक बात सुन लू, अगर हमसे प्यार करत हो तो 14 तारीख तोका कतौ ना जाए के बा, एका ध्यान देहे रहू। 14 तारीख का हम खुद गुलाब के फूल लेके तोहरे लगे आउब। जैसे हमारे हाई स्कूल निकरवाए दो, मिल गए रहू हमारे हाई स्कूल फर्स्ट क्लास पे एकदम 95% मिल गया, वैसे अबकी मिल जा तू। हमारे इंटर जो नाटे 100 में 100% अबकी आ जात। हमरे माई बाप के, हमरे परिवार के, गांव देश वाले के नाक बची रहत नहीं। 3 साल से लगातार हम फेल हो जाते ही तोहरे चक्कर में। सही कहत ही। हाँ, हाँ, एकदम पक्का। आउ 14 तारीख हम गुलाब के फूल लेके आउ। यही बात पे पहले एक ठे चुम्मा दे दे। नहीं यार, मजाक न कर, दे यार। देबू चुम्मा, देबू? दे दे। ले, ले। ले। अरे लेबू। कैसे बताओ? हाँ, ले। चुम्मा लेबू? चुम्मा, और चुम्मा लेबू? पकड़ ले, पकड़, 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 पकड़। ले, ले। और कैसे? अरे, चुम्मा लेबू? कतौ नहीं बतलात रही। और चुम्मा, चुम्मा लेबू? और चुम्मा लेबू? या, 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 या। कहाँ गया? पकड़, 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 पकड़। हम सारे बउआई गए।